गवा, आइ गवा चैत का महीना, न खाए के मन करी, हाँ, न पिए के मन करी। नहीं, नहीं, पिए के तो मन करत है, खाली सोवे के मन करत है। औंघाई इतना लागत, कुछ पूछा ना, ठंडा ठंडा हवा चलत है। एक तो आजकल बियाह बारात अच्छा भा ठंडे में निपटाए देत हैं भैया। अरे, नाहीं तो कहत है गर्मी में होत ना, हाँ, वहाँ पेल के खाए में बहुत मजा आवत है रेल के। हाँ, लौटानी ऐसे उल्टी होत, कुछ पूछा ना, तनिको अगर लूक ऊक लग गया। अरे बाप रे, अरे बड़के पप्पा, हियाँ आओ तनी। का भा बे? अरे हम कहा, अरे कहत ही, हे गैस सिलेंडरवा ले लेते हो, 2 घंटा बारे हमका काम बाटे, 500 रुपया दे देते हो। अगर 2 घंटा के अंदर ना आए तो ये गैस सिलेंडर तू रख लियो। अरे वाह, हियाँ तो यार 1000 रुपया में भरावे पड़त बाटे, हाँ, 2000 के खाली सिलेंडर मिलत बाटे, हाँ, बतावा 3000 के, हाँ, अगर 500 रुपया दे दे तो 25 रुपया का फायदा हो ही जाई, हाँ, का बात है, और का, बेच लेबा ब्लैक में, 3000 के बिकाई। अरे का सोचत हो? अरे कुछ नहीं यार, कहीं चोरी चकारी के तो ना होए? अरे नाही नाही, बहुत देर से लंबा लाइन लगा रहे हो, लेते हो एक लोटा पानी पी ले, पैसा बाद में देते हो, हाँ, नहीं तो ले जाते ही प्रधान किया रख देवे, प्रधान बहुत बढ़िया मनई है। अरे का हम बढ़िया मनई नहीं है? रुका, एक लोटा पानी ले आए थे। ले भैया, पानी पियो। हाँ, हाँ, पानी बहुत ठंडा बा। अरे ठंडा तो रहबे करी, हाँ? अरे एकदम मटका से लिया है, मटका से, नेचुरल, नेचुरल प्राकृतिक फ्रिज। अच्छा तो चली? हाँ, हाँ, चला। 2 घंटा का, 4 घंटा बाद अब तबो मिली। तो 500 रुपया। अरे वो तो भुलाइन गए। ले भैया, ले 500। ठीक बा, चलत ही। ई सहायता करा, बहुत बहुत धन्यवाद। सहायता? अरे वाह, बनवारी, बनवारी अपन बुखारो न दें केहू के। चलो भैया, मिल गवा बा, अब तो काम होबे करी। एकदम भरा बा, सील पैक बा एकदम। वाह, 500 रुपया में। चलो भैया, अपने घरे लकड़ी डिगरे खाना बन जात, ऊपर ही से बन जात है। हाँ, एका हम बेच के पैसा कमाब, और का। चलत ही, देखब पहिले, जे मनई परेशान होई, वही के कहब। ए, ये क्या हो रहा है? अरे कुछ नहीं साहब, अरे घरे दुआरे बैठा है और का अपने, हाँ? अरे कौनो पब्लिक प्लेस, चौराहा चौक पे थोड़ी ना हम गाली बकत ही, दारू शराब पी के हंगामा करत ही, सरकारी संपत्ति के जौन है नुकसान पहुँचावत ही। अच्छा, अच्छा, देखने में तू वकील लगता है। अरे साहब, छोटा मोटा वकील है, हम वकालत करे है। अच्छा, अच्छा, ये बता, ये सिलेंडर किसका है? अब ये हमरे है साहब। हाँ? साला काला बाजारी करता है, हाँ, हमको खबर मिली है, हाँ? बताओ, जमाखोरी करता है, काला बाजारी करता है गैस सिलेंडर का, हाँ? देश में इतना दिक्कत चल रही है, हाँ? अरे साहब, देश में दिक्कत नहीं चलत बा, गैस पर्याप्त मात्रा में बा। जमाखोरी लोग कई कई के बेचत हैं बढ़िया भाव में गैसवा। अब बतावा साहब, एक ही दिन में सबके 140 करोड़ जनता के सबके एक साथ कैसे खत्म हो सकत है? ए, ये भाषण देना है ना, संसद भवन में जा या कहीं मंच लगा, समझे कि नहीं? ये बता, ये तेरा है कि नहीं है? अरे साहब, हाँ, हमारे ही है। तेरा है? हाँ? ए साहब, हाँ, हमारे ही है साहब। अब अपने घरे दुआरे है, हाँ, अब वहीं भराए के लई आवा है। अच्छा, अबे यार, एक बात बता, सब आदमी गांव के एक साथ पागल होके लाइन लगाए हैं, हाँ? तू इतनी जल्दी सुबेरे सुबेरे ही कैसे भरा के लाया, हाँ? चल, चल, पासबुक दिखा, पासबुक दिखा, मोबाइल ला, देखता हूँ कब बुक किया था, कब भराया। अरे, अरे साहब, भराए कब के रहे? एक जगह रखे रहे, वहीं तब वहीं लई आवा रखा है। हाँ, का हमारे दिन थक गए रहे। साले झूठ बोलता है, हाँ? काला बाजारी करता है। रुक, अभी फोन लगाता हूँ, हाँ? बुलडोजर चलवा दूंगा, बुलडोजर। अरे, अरे साहब, ई का कहत हैं? अरे हमारे या, अरे का है ना कि वो हमार मेहररुआ बा नहीं, हाँ, रखे बा, उहे पासबुक का उहे रखे बा। क्यों बे, झूठ बोलता है, चूतिया बनाता है, पुलिस वाले को उल्लू बनाता है, हाँ? उल्लू समझ रखा है? हाँ। क्या बोला? अरे नहीं साहब, नहीं। देख रहा है ना लठ, मार के तोड़ दूंगा। अरे साहब, लाठी उठी मत तोड़ा यहाँ। अबे लाठी से मार के तेरी हड्डी तोड़ दूंगा, जमाखोरी के इल्जाम में, समझे कि नहीं? चल थाने चल, थाने चल, बड़े साहब के सामने पेश करना है तेरे को। हाँ, बहुत दिन से ढूंढ रहा था, इस इलाके में हमें खबर मिली है कि गैस का काला बाजारी हो रही है। हाँ। अरे साहब, एक ही सिलेंडर बा, एक सिलेंडर में कितना काला बाजारी कर लेई मनई? अबे यार, बूंद बूंद से घड़ा भरता है, घड़ा घड़ा से तालाब, तालाब से नदी, नदी से समुंदर, समझा? और तू पहला प्यादा है, तेरा मेन आदमी कौन है? हाँ, गाड़ी कहाँ है? हाँ, तेरा गोदाम कहाँ है? अंडरग्राउंड गोदाम कहाँ है तेरा? बता, बता, जल्दी बता। जितने देर करेगा उतने एरिया का सारा केस तेरे ऊपर लाद दूंगा। अभी अभी झांसी में एक ट्रक लूटा गया था, उसमें से तेरे को कितना सिलेंडर मिला था ब्लैक में बेचने के लिए? बता, बता, जल्दी बता, बता। अभी फोन करता हूँ, हाँ, बुलडोजर मंगा के ये तेरा अड़ाई मड़ाई, छान छपरा ना, सब गिरा देता हूँ। हाँ, अब खुदवाई कर दूंगा, खुदाई यहाँ पे, समझा कि नहीं? अरे साहब, गलती होइ गई, हमार ना होई। अच्छा, अच्छा, अभी बक दिया। अभी साला बोल रहा था कि ये हमारा ही है, हमारा ही है। अभी बोल दिया, किसका है? बता, बता, नाम बता, नाम बता, मेन आदमी कौन है? मेन मुल्ला कौन है? मेन मुर्गा कौन है? हाँ, तेरा मेन कौन है? अरे साहब, बैठा रहे अपने दुआरे, एक ठो लइका आए हैं, बस उहइ, हाँ, उहइ सिलेंडरवा रखे से, काहे हमका 500 की जरूरत बाटे, और बस पानी वानी पिए से, काहे 2 घंटा बाद अगर हम ना आओ तो सिलेंडर रख लिहो। हाँ, चला गवा। क्या? अबे यार, लाइन लगाने पे यहाँ नहीं मिल रहा है। हाँ, गाँव में बुकिंग के 45 दिन बाद मिल रहा है, शहरों में 25 दिन के बाद मिल रहा है। लंबी लाइन लगाना पड़ता है, छुट्टी मारना पड़ता है, और तुझको 500 में सिलेंडर कोई दे के चला गया? हाँ, ऐसे नहीं मानेगा, उल्टा डाल के तेरे पिछवाड़े में पेट्रोल डाल के माचिस लगा के, हाँ, करंट छुआ छुआ के पूछना पड़ेगा, तब तू बताएगा कि बाकी सिलेंडर कहाँ है। ऐसी जगह साले ने दुकान खोल रखा है, काला बाजारी करता है, किसी को शक ना हो। बताओ, छान छप्पर मड़ई कुरिया है, यहाँ किसी को पता भी नहीं चलता कि यहाँ काला बाजारी होता है। बताइए, ऐसा जगह चुना है ये, बताइए, पता ना चले कि यहाँ पे गैस सिलेंडर का काला बाजारी होता है। गांजा वांजा, चरस वरस भी यहीं बेचता होगा। बोरी में क्या है बे? अरे साहब, सरसों दवा रही, सरसों का कूटा है। और क्यों बे, ये तेरा इतना भंगार जैसा घर है, मड़ई है, छान छप्पर है, इतना बढ़िया गमला कहाँ से चोरी करके लाया? अरे साहब, हम ना ले आए, कुछ लोग आए रहेन, वहीं छोड़ के चला गए रहेन, उहे रख लीन है। ऐसे नहीं मानेगा, बुलडोजर बुलाना पड़ेगा और तुझको 10 साल का सजा, 5 लाख रुपया जुर्माना। हाँ। अरे साहब, छोड़ दे, छोड़ दे, गलती होइ गई साहब, गलती होइ गई। ना, ना, ऐसा नहीं होगा। साहब, हम कहीं तो कुछ लई दई के मामला निपटाए लें। क्या कहा, क्या कहा बे? हाँ, हमको रिश्वतखोर, घूसखोर समझता है? हाँ, इतनी लाठी मारूंगा ना, सारी हड्डियां टूट जाएंगी, एक्सरे में भी नहीं पता चलेगा कैसे टूटी। अब तो और होगा। हाँ, 20 साल सजा, बुलडोजर चलेगा, गड्ढा खुदाएगा, यहाँ तालाब बनेगा, कुआं बनेगा, समझे कि नहीं? अरे साहब, गलती होइ गई, गलती होइ गई। वो लड़का, हमका नहीं पता रहा कि वो लड़का हमका फंसाई देई। अरे बाप रे, चला साहब, लई चला और का। ए, इधर आ। बोले साहब। एक जुगाड़ है, तुम हमको देखने में ईमानदार लग रहे हो, गरीब लग रहे हो, इसलिए एक ही जुगाड़ है। अरे बतावें साहब, कौन जुगाड़ है? जुगाड़ ये है कि तुम 10,000 रुपया दे दो। हाँ, मामले का रफा दफा कर देता हूँ। हाँ, असली मुलजिम मिलेगा तो उस पे लगा देंगे ये केस, समझे कि नहीं? अरे साहब, ये बतिया पहले हम ही कहत रहे लई दई के। ए, चुप! हल्ला मत मचा, समझा कि नहीं? जल्दी कर। साला जमाखोरी करता है, बताओ, काला बाजारी करता है गैस का। ले साहब, ले। अरे यार, नीचे से दे, नीचे से। हाँ, ठीक है, ठीक है। ऐसा है, चलता हूँ, दोबारा ऐसा गलती मत करना, हाँ? नहीं ठीक होगा नहीं। तुम हमको अच्छे आदमी दिखे, गरीब दिखे, इसलिए छोड़ दिया। कोई कड़क साहब होता ना, तब तक तुमको जेल पहुँचा देता, समझे कि नहीं? अरे साहब, 10,000 रुपया लेहन, एका तो छोड़ दे सिलेंडरवा। सिलेंडर की बात मत करना, नहीं तुमको भी साथ में लटका के लेके जाएगा, समझे कि नहीं? अबे इसको दिखाना पड़ेगा थाने में, हाँ, ये दिखाना पड़ेगा कि मुलजिम जो है वो भाग गया, फरार हो गया, हाँ, नकाबपोश में था, चेहरा नहीं देख पाए, हाँ, ये सिलेंडर हाथ लगा है, समझे कि नहीं? ज्यादा तीन पाँच किए तो तुमको भी दूसरे हाथ में टांग लेंगे, हाँ। अरे बाप रे, अरे बाप रे, वही हाल बा, धनौ गा धर्मौ गवा। पता नहीं कहाँ ससुरवा आए, कहे 500 रुपया दे दे, 2 घंटा बाद आवत ही। बतावा ला, ओकरे चक्कर में 10,000 रुपया गा, सिलेंडर गा, बेइज्जती अलग से भई, चार गारी अलग से भई, दुइ डंडा मारस। अरे बाप रे, बुलडोजर चले के नौबत आइ गई। अरे बाप रे, अगर आइ गए तो इनका हम कूटि डाउब।